ये जगहिया हमरे आधा दादा के रही। कब्जा कर लेना। कब्जा कर लीन है। अब हम तो ऐसे कब्जा करब। ओका अब हमसे कब्जा करब, ठीक है? तू सब कब्जा करबे हो। कब्जा करबे ये का? अबे तक कहा कि हाँ, तबे बुढ़ौना बतावत रहा, ओकर बात हम मान ले हो तो ठीक रहा, नहीं हटाओ, हटाओ, हटावत जाना है। हटाओ ना, एका जान ले। काहे का हटाओ दिया? तो कहाँ? बहुत, बहुत, ये बहुत, बहुत। रुक जा, बहुत भाई। मार लठिया लइके, मार, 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 मार। अरे भैया, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, मार, जाए दे, कब्जा के रहा, कब्जा के रहा। ऐसे दिमाग लगा कब्जा कीन। हाँ, ये तो दिमाग बहुत सही लगाया भैया। ई हमरे दादा के जमीनिया रहिस हे। ये कब्जा कर ले ये कब्जा कर लिए रहन। पत्र है कुछ तोहरे नाव गाँव? कागज पत्र हमरे दादा के नाव रहन है। अरे आहे रख। तो जौन आटे नाई न प्रधान, आजा, पहले हमरे आजा हरे कब्जा के रहन है, हैं? फिर इनके आजा जौन आटे, ये कब्जा कर लेन है। हाँ। सही बात। ओकरे बाद फिर हम सब एका सोचे, हमसे कब्जा, हाँ। पहले घूर लगाया। हाँ। ओकरे बाद छेड़ी बांधे। हाँ, प्रधान छेड़ी बांधे। बिहान जौन आटे बाउंड्री करा लेबे। हाँ, वो तो करावे खाइए यार। दिमाग लगा, लेकिन ये दिमाग लागे ना बच्चा। हैं? ऐसा ना है। कहो, कागज है? इनसे पूछा। इनके सब पास जौन बताएन, तौन बताएन। अरे, इनके हइये ना है, इनके का है राजू, हमरे पास कागज है। कागज है। खेतौनी नकल है। तो? जानता है? हैं? ले का? हाँ? अरे, हम जानत रहे, आवत है तो मंगवे हइये। हो, कहाँ गया? बस खाली ये घूमा, तोका कुछ करे के बा कि ना करे के बा? का करे का है, बतावा? गोबर भर के रख दीन, आय? हाँ। ओका लइया फेंक ना पाया? अरे यार, उहे नहरवा पे रहे, लैट्रिन करे। बस, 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 दोपहर में तू लैट्रिन करा, ओकरे बाद तो कुछ करे के तो है ना। पट्टीदार के वहीं जौन आटे होत हम लइया खेते में हम गिरावत ही एका। हाँ। 6 महीना से। तो ओका जान ले कि बस ये इतना कि वहीं लइया कुरवा एका। चला, अच्छा, उठाए जाता है, हम ना लग। कौनो तरह ओका कब्जा कइ ल्या। ठीक है? हाँ, ठीक बा। हाँ, चला उठावा। हाँ। ओका कुछ पता होता रहत ना है। हमें ना पता है, तब हम पूछत रहे तो। तो ओका कौनो जतन ओका कब्जा कइ ल्या, ठीक है? हाँ। हाँ। चला, कब्जा कर लेवे, अपने रहे के जगह ना बा, कम से कम रहे के जगह हो जाए। हाँ, तब फिर जब जानत हा, तब काहे कैसे कहा था? हाँ, चला, ठीक बा। अब तो हम दिखाई देते ही आज। ठीक बा, दिखाई देता हूँ है। हाँ। का हो भैया, ई तो ढेर दिन से गाजत है का? 6 महीना से कुरवत ही हम। हाँ, 6 महीना। उहे कहत ही, एका 6 महीना से हम ये कुरवत ही गोबर, तो ओका पता ही ना चली आज तक का। 6 महीना से? और का? हम सोची एक दुइ दिन से कुरवत है। आय, फिर क्या? एक दुइ दिन में इतना गोबर तो हो ही न जाए। वह हम सोचे आजा जाता है कुरवाई। हैं? हाँ। ओका आजे दिखाता है, आ जाए। अरे। 6 महीना से हम गोबर खुरवत है, एका कौनो जतन हमका कब्जा करे क्या? राह ठेकान ना देखे जाओ ना है। इन्हें रोटी खाए जगह ना बा, तो दूसरे खेते में। दूसरे खेते आई, हैं? चलो ठीक है, कब्जा कर। एका कब्जा कर लिया। हाँ। ठीक है ना, देखा था कुल रोकाए है पट्टीदरवा। हाँ। हाँ। ये बात तो सही है। इन्हें उन्हें किया तो कब्जा उन्हें तो करिहैं। जगहिया उनके आटे, ऐसे कैसे कब्जा करिहैं? खाली बाटे। हाँ। हैं? हाँ। 6 महीना से गोबर। अरे बुढ़ाई बेरिया, राम बुढ़ाई बेरिया, विपतिया केसे गाई, राम बुढ़ाई बेरिया। ई विपतिया केसे गाई, राम बुढ़ाई बेरिया। हे आय पतोहिया घर भय मलकिन सब पै हुकुम चलाई। आय पतोहिया घर भय मलकिन सब पै हुकुम चलाई। अरे एक दिन साड़ी, एक दिन साबुन लाय पतोहिया अइया साड़ी छाँटा। अरे अइया के सुन जरवा लागे आए मुसीबत, आजा जिन जा गुरुवर के सरनिया राम बुढ़ाई बेरिया। ई विपतिया केसे गाई राम। जानता है? हाँ। अबे एका जनते ना हिया कि हम गोबर कुरवत हई पाटीदार। हाँ। हाँ। बताया ना है का? हैं? हाँ। का करे बताऊ राजू? अच्छा, धान का चौचियात हैं। अरे तो बताई देबा, तू कब्जा कराई दे हिया। ना, अच्छी बात है, बतावा ना। हाँ। कब्जा कैले ठीक बा। ए भैया, हाँ, तो तू सबके कहो तू। हाँ हो दादा। तू फलाने के जगहिया में कैसे ई घूर ऊर लगाए हा का हो? अरे दादा। अरे भैया, जगहिया तो उनके रही राजू, लिखाए उखाए लिहा का? अरे दादा। लिखाए ना ली नहीं काका। हाँ। ई हमरे आजा दादा के जगह आटे। का भैया? हाँ। हम जब से जानत ही तब से जगहिया उनके का कहत हैं, झुरही के रहन है। हैं? अरे काका, अब जानते हैं यार, हमरे से एक रहा खाए ठिकाना ही नाहीं ना। तो एक बरे लायक हियाँ कुरई देते हैं। अब असड़वा बीचे जौन अटे रहे, बाकी एक उठा के लइया खेते में डाल दे भाई। लेकिन ई ठीक ना करता है यार। दूसरे के जमीन में ना करे के चाही। अरे तू सब बेचारे ओकर जमीन में कहो, उनके ऐसे जगह फालतू है, जहिन मर्जी है। अरे काका, जगह में खाली रहे, हम कहे खाली आप पुराई दी। अच्छा, तोरे पट्टीदार है क्या भाई, चाहे जवन का। अच्छा, ऐसा है काका? हाँ। ठीक है, हाँ। ज्यादा हियाँ इलेक्ट्रॉनिक जिन मारा तू, जा सीधे चला जा तू। से भागा। ठीक है? अरे जात ही यार, हमसे का मतलब है, हम ये देखे बताए कि फलाने की जमीन रहे जो जा, चला जा हियाँ से, जा, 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 जा हियाँ से। केस गर्मी आता है, कहो दूसरे की जगह में लगाओ, तो वहाँ उल्टा ना। सीधे चला जा, कहा था इन्हें धोखा, जा चला जा हियाँ से, जा जल्दी हियाँ से। बतावा तहा। अबे यार, हियाँ गोबर कुरवत है, कल हियाँ छिगड़े बकड़े बांधब। ठीक है। ओका बतावे के परे, हम चली बताई, ये देखा ले। जगह दूसरे का है, लाए के घूर लगाए हैं, आज खड़ा हैं, बिहान बैठ जइहें, पनो कोलर जइहें, लेकिन उनका झुरही का पता ना आया है कि ऐसे मने सीधा स्वभाव मनई है, जवन मर्जी जे कर रहा है, ऐसे ऐसे हड़प नहीं है। आज बैठा हैं, बिहान उलर जइहें, तो उन्हीं खोई गया। चली देखी तो बताई उनका, समझाई, समझिए, समझिए ना, हम आए का जाए का है, ताही मरे मुँह के मारे, हम संतन से का पर। अरे, चला आवा चली। चलो। हाँ। हाँ, ठीक है? हाँ। हाँ। बिहान से चार बकरी बांधे। हाँ। का हो झुरही? का हो काका, जय राम। जय राम, जय राम। अरे, कैसे चल्या? अरे, चले तोहरे भले के लिए चले, बतावा। तू ही घर ही रहा, तो खेती बाड़ी जगह जमीन कुछ ख्याल रहत है? मनई कहा संझा सुबेरे। हमारे खेतों बाड़ी तो चला जाता है। संझा सुबेरे खेते बाड़ी जाए के चाही कि नाहीं? अरे, जाए आपन चाहिए। जगह जमीन देखे के चाही ना? राजू। ओ, चोंगैया पेलैया तोहरे खेतवा में घोल लगाए हैं। घोल लगाए हैं। आज खड़ा भा है ना, बिहान बैठ जइहें, पनोलर जइहें। अरे, नहीं, और सब ओकर ओन्हा नौ आदमी ना है ना काका, झगड़ा ना। देखा, हमार बताऊ फर्ज है, हम समझाई देती, बतावत है, बाकी चाहे करा चाहे ना, लेकिन जानता है, आदमी ऐसे दिमाग लगावत है, पहले हुआ दिमाग लगा, हम उनके खाए करते हैं ना, ना का दिमाग लगाइए। ना समझे, आज हुआ घोल लगाए हैं, हाँ। बिहान और कुछ करिए, पनक हुआ बाउंड्री करा लेंगे, का करबे? हम विश्वास ना मान सके तो उनके, कबो कबो आवत हन, मांग के ले जात हन, खाए करते हैं ना, तो हमारे कब्जा कर लेंगे, उनके इतनी औकात। चला ठीक है, तो है। हम ऐसे सुने ही कहावत यह है कि मनई पहले खड़ा होत है, फिर बैठ जात है, उस समय फिर दूसरा ओलर जात है। हैं? ओ, इस आदमी तो ना है बाटन। चला, तोहार दलिद्र मकान है, तोहरे समझे में आवत ना अरे, तोहार कहब ठीक है काका, जा, जानता है। हमार समझाऊ फर्ज है, बता देते हैं, हम देखे, हमसे देख नहीं आई गया है। हाँ, ठीक है, लेकिन ओस मनई ना है ना, मिल लेबे, जब कहा था तो मिल लेबे। चला, ठीक है, जाई हम संजना का हटवा चौराहा पे, चाहे वो चीज आई गुप्ता खिए। ना, ना, जा। यार, होई का को जौन बात कहा था है, सही हो सकत का? एक हिसाब से सही कहत हैं। समय बदलत तो मनई के मूड बदलत देर ना लागत। चलिए, आज देखी उनका सबका समझाए दी, हमें धरे ओरे ना भाई, ना तो पट्टीदार पाका एक होत हन। एक तरफा कौनो चीज करे लागत हन। अब देखी तो ठीक ना बा। कई दिन से बहावत हाँ, हमका पता ना रही। हरी आओ। का हो चंगाई? का हो काका? ई का करता भैया? अरे बस ये गोबरा ही कुरवत रहे हैं। ई गोबरा कुरवत रहा? हाँ। एक आखर पूछो चाही। अरे काका, पूछे ना तोसे, जौन अटे जगहिया खाली रहित है। अरे यार, मतलब बर्तन के मुँह खुला रहा है, कुत्ते को शर्म आना चाहिए। अरे काका, अब हम कुकुर बिलार ना होई, जौन आटे तू कुकुर बिलार समझ लेता। ओका कहावत या बच्चा। अच्छा। समझिया? कि तोहका कुकुर बिलार ना बनवाता है। हाँ, हाँ। तो पूछे के रहा तोहका आखिर ना। अरे पूछे ना, जौन अटे अब जानते यहाँ जगह होगा है ना। हाँ, ठीक है, लेकिन एक बार हमके खाली यहाँ लइया के कुरई देता ही गोबरा। ठीक है, एका भैया धान कट जाए, हाँ। एका अपन खाली नाही, नाही, बस टेंशन जिन ले। धान कटाई दे, ओकरे बाद तुरंत एका हम लइया। एका बनाओ, यही गड़ो मशीन। अच्छा। अपनी जगह ही एक मारा छोड़े रहे। अच्छा, अच्छा। मशीनी भर के जगह बा। हाँ, हाँ, हाँ। नहर के पानी हियाँ आए ना पाओ, जानता है? हाँ, हियाँ कहाँ नहर के पानी आवत है? तो ठीक है, अब जब तक धान ना कटता है, तब तक बहाई लिया। हाँ, तब तक बहाई लेते ही, ओकरे बाद जब धनवा कट गए, तो हम बहवाई देबे। हाँ, बहवाई देबे। हाँ, हाँ। हम जानत रहे, इस मनई ना है ना, यार। परेशान वैसे ना है, का कब्जा कर लेंगे। अबे थी हम गोबर कुरवत ही, घूर लगावत ही। आए के का का खाता ही, पूछबो ना भैया। एका बगैर हम कब्जा के एका छोड़ब ना अब। ध्यान से ही हम लाग छेड़ी पकड़ी बान्हब अपन। चला। बगैर एका हम कब्जा के छोड़ब ना अब। घूमत रहत है, यहाँ जौन आटे। अरे भैया, काहे मारत है? हुआँ हम घूर लगाई दिन, तो ओकरे बाद तोके लग कहे रहे, छेड़ी पकड़ी हुआँ बान्हे के बाटे। चला, काहे ना चला, लगे चला। थे? बहुत देर होत है। हाँ, चल जल्दी से। हाँ, देख। चल जल्दी से, चल। चल, जल्दी, जल्दी आ, थोड़ा खोल के ले चल। चल रे, चल। ठीक बा। चल। अब? चल। चल जल्दी, जल्दी। चल। चल। चल जल्दी, जल्दी। चल। जल्दी, जल्दी नहीं ले चल पावत, हाँ? हाँ? जल्दी, जल्दी नहीं ले चल पावत है तू? ले चल जल्दी, जल्दी बे। चार ठे और यहाँ बांधे के है। चल, चल। चल, चल। का हो? चल, चल, चल। चला, चले बे, ले। बेच लेबू तू बकरिया, हैं? बकरिया बेच लेबू तू? खवावे, खवावे, खवावे के एको दिन का नाय। काहे मारत है भैया? खवावे के एको दिन का नाय। तू बकरी बेचे आया है हियाँ। चल जल्दी जल्दी लेके। चल, चल जल्दी जल्दी। चल। पकड़े रहा इसे। हिम बांध दे, हिम बांध, हिम बांध, बांध हिम। दे दे, खा छेड़ी। चला, जल्दी जल्दी लेके आओ। छेड़ी हियाँ बांधा। अच्छा, नहीं, नहीं, चल, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी चल। हम चल। जाते हैं घूमे। घूमे जाबू तू, घूमे जाबू तू, घूमे जाबू तू, हैं? घूमे जाबू तू, खोल जल्दी जल्दी छेड़ी। नहीं भैया, चल, चल, खोल जल्दी जल्दी छेड़ी, चल, ले चल, ले चल सब। कब्जा करे के बाद हियाँ दवन आटे ये। रुक रे, भागत है। चल जल्दी जल्दी, चल। कहो भैया। चल जल्दी जल्दी। ले चली चिकन। चल जल्दी जल्दी। चल जल्दी जल्दी। चल जल्दी जल्दी लेके। चला। हाँ, चला। चला जा, चला, चला। चला। बांध दी तो कैसे का? आवा। आवा, आवा, आवा। और बांध दी तो कैसे तो बताई। हाँ, बांध दे यहीं। एका हियाँ बांध दे निचुआ। हम कहे ही बांध दे। अरे ओका बांधे यहाँ ठीक है, लेकिन इहू बांध दे यहीं। चला। जानता है? अबे एक ठो बा, चला ले आई हो। चला। बांध क्या? हाँ, ठीक बा। बतावा ले, छेड़ी बोकड़ी हियाँ उपवास करत हैं सब हुआँ। ये घूमे छोड़, इनका कुछ करे के बा ना, घूमत ही तो कुछ काम धाम कर ले हम। इधर वो हमारा जो ना, पता? दुनिया भरे के हियाँ लकड़ी सकड़ी कुल गांजे रहत है। ए भैया। हाँ। ये हवे ना रही, तोरा उठा के लावत है। अच्छा, लाओ, लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। रख हियाँ, रख, छोड़, छोड़ हियाँ। अरे, काहे फंसावत यहाँ तू सब जनी? हैं? काहे बरे? आराम से खात जाई। ठीक है? हाँ, अब ठीक बा? हाँ, अब ठीक है। कतैया खाए ये। ला, खात जाई। हैं? छोड़। कुछ करे के बा ना है। कहो, बतावा ले, बतावा, इनका सालन का देखा, छेड़ी भेड़ी इनका हम, छेड़ी भेड़ी, छेड़ी भेड़ी लायक बांध देबे, तक घूर लगावत रहे, छेड़ी भेड़ी बांधे, रुक जा तो इनका सब जनी खोल के हाँक दी। जा, जा। का हो? ए? का हो? का हो? ये खोल देता है। अरे बांध पहले, ओका बांध पहले, बांध ओका जल्दी। वही दिन का है। बांध ओका जल्दी से। एका का करे हियाँ गाज दिया भैया, और गाजे के रहत कहा कि हम 2 कार्तिक तक हटाए लेबे। हाँ। छेड़ी लायक बांध दिया। ये जगहिया हमरे आधा दादा के रही। कब्जा कर लेना। कब्जा कर लेना है। अब हम कब्जा करब। ओका अब हम से कब्जा करब, ठीक है? यस, तू सब कब्जा करबे हो। कब्जा करबे ये काम। अबे तक कहा कि हाँ, तबे बुढ़ौना बतावत रहा, ओकर बात हम मान ले हो तो ठीक रहा, नहीं हटाओ, हटाओ, हटावत जाना है। हटाओ ना, एका जान ले। कहाँ के हटाओ दिया हो? तो कहाँ? बहुत, बहुत, ये बहुत, बहुत। रुक जा, बहुत आई। मार लठिया लइके, मार, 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 मार। अरे भैया, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, मार। जाए दे, कब्जा के हेरा, कब्जा के हेरा। मार, भाग, भाग, चला जा यार। वो हम सारे दो दो मिली लठिया के मारबो कहन। ना तो खाओ, ना खाओ। थकाई लग गयो कमार। हाँ। ठीक है भाई, मुखिया के लगे फोन करी तो बताई। हाँ। रुक जा तो मुखिया प्रधान जेका बोला से। हाँ। उनके लगे फोन करते हैं। हाँ, तू कही दिया प्रधान के, मुखिया प्रधान के लगे फोन आज। 900। सबको 94502672। हेलो। Hello, hello. अरे मुखिया जी। हाँ, हाँ, हेलो, के बोलता है? अरे हम झुरही बोलते हैं। झुरही? अच्छा, हाँ, का हाल है हो? ठीक है? ठीक है, इतना बात अब फोनवे करे ही। का भा बतावा? अरे हमारे पट्टीदार सारे पगलाए गया, हाँ। का भा? पगलाए गया तो उनका रस्सा म बन्हाई दे, खटिया उटिया में, नाहीं तो केहू नुकसान पहुँचाए रही है। हम अकेल पड़ जात है ना, उन्हें दो दो मिली यहाँ। अरे तो जब पगलान हा, पागल मनई या पगलान कुकुर, इनका सब छोड़े के ना, इनका कहूँ पेड़ सेड़ में बन्हाई दे, ओकरे बाद जौन अरे बस ना पगलान हा। हाँ। अरे हमार जौन हुआ सड़किया किनरवा जगहिया खाली रही ही। अच्छा, अच्छा, तब? मशीन गड़वइया रहे आपकी उठा तक का। हाँ, हाँ। कति कुआ तक। तब? ओहे में गोबर पानी कुरवत कुरवत हमार छेड़ी गोरू बान्हे लागन। अरे राजू, तू खुदे ढील मनई है, तोहका अपनी जगह जमीन के तेरह ना गई, ओकर देखे, ये घूर एक्के रोज में ना उतना लगाए दे। पहले एक आध पाली आए, दुइ पाली, तू घूर पूरा लगाए दिए, ओकरे बाद छेड़ी बान्हे। प्रधान, मुखिया जी कहत रहा कि बहुत गिड़गिड़ाए लाग, बहुत चरौरी करे लाग, ऐसे हम हटाए लेब, अब जाए के कब्जा कइ लेहे बा, उहे गए आदि करे तो उन्हें लपटिया के मारे लागन दोनों भाई भाई। बतावा ले, ये तोहरे सीधा एक फायदा ले ना। पलैया, पलैया। तोहका जाने के चाही कि जे खड़ा होत है, अरे प्रधान, ज्यादा ऊ ना बतावा, अच्छा, जल्दी आवा। अच्छा ठीक है, हम आवत है, आवत है, आवत है, समझाई सब। हाँ, अच्छा, झगड़ा लड़ाई जिन क्या करत जाया, आवत है। नहीं, ना करबे तो हम करब 112 फोन। नहीं, नहीं, आवत है, पहले देखा, ग्राम सभा उभा के बात रहा तो पहले ओकर प्रधान बताए, समझौता हो जाए, का मतलब है हुआँ जाए के? उहे के मारा तोहका बतावत ही। चला ठीक है, हम आवत है। हाँ, आवा, ऐसे पहले घर आया। अच्छा ठीक है, ठीक है, आवत है। ये प्रधान का फिर फोन हमका करे के पड़े, बहुत तेल लगवावत, हाँ, बतावा ना भाई, हम कह दियो 112 पे, प्रधान नथ जइहें। हाँ, ये हो, आइ गएन का? अरे, रहा जा, रहा जा, प्रधान। का हो झुरे? अरे, नमस्कार, प्रधान। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का मैटर तो है बहुत यार, मैटर गड़बड़ दिखाता है। ले, ले, ले। केस हथवा उथवा पट्टी उट्टी? अरे, ये सारन हमार पट्टीदार है, जानता है। हमरे जगह हियाँ कब्जा के हन। हाँ। रोका गए तो लपिया के दोनों मिली मरबो के। अच्छा। हथवा हमारी जान ले टूट गया है। ओह, ये बहुत गलत काम है भाई। अभी हाथे से खात रहे, अभी हाथे से खाई और सोचबो करी। ओहो। हाँ। तो बड़ा दिक्कत होइ गया। टट्टी करे दिक्कत ही है। नहीं, टट्टी करे में ना दिक्कत ही है। हाँ, शौचे में दिक्कत ही है। शौचे में दिक्कत ही है, बड़ा मुश्किल है। हाँ। इनका कौनो जुगाड़ कराओ, जुगाड़ करे परे। जानता है। कहो, ये करे के रहन है। अरे माना मारते दू रापट, दू रापट मारते हैं। लाठी डंडा से मार पहले देते हैं। बात तो हमरे जमीनिया रहे तो उनका मारे के और बोले के अधिकार ही ना रहा। हाँ, ये तो बात सही है, लेकिन गलत काम किहन भाई। चला देखी तो। चला, ई चला। गलत काम है, इसको कहो, जेके कमजोर के पावे, बपो पुतो रहन का? अरे, दोनों भाई भाई रहन। अच्छा, दोनों भाई भाई रहन, हाँ, हाँ। बपो तो ओके और हरामी है साहब। ओहो, तबे तो। हाँ। चला देखी तो, कहाँ बाटे ना बा? रुक जा। चला। बहुत बुरी तरह मार दिहन। अरे, देखा था, अब तोहरे सामने है। उ तो दिखाते है। गए रहे डॉक्टर के लगे ना, हाँ। कहन कि हम रिपोर्ट बना के दे देते हैं। हाँ। हाथ टूट गया है। और अच्छा। जाके FIR कर दिया। हम कहे, "नहीं रह जा, हमरे गांव प्रधान रोकेन है, कहन कि ये सब बकवास ना करा।" अरे नहीं, भले के है। अरे, ओहमे फंसे के ना चाही। अरे, फंसे के ना चाही, इन्हन ऐसे हमेशा हावी रही है तो का होए? हम समझा देते, ना समझिए ना, तब फिर उनका दूसरे हिसाब से उनका हाँ। वो होए। उनका इलाज करे के पड़े ना, अगर ना समझिए तो उनके। देख ले, हाँ, कैसे दिमाग लगा के कब्जा कीन। हाँ, ये तो दिमाग बहुत सही लगाया हाँ। भैया। चलो, खवाए जा सब छेड़िन का। हाँ, हाँ। हाँ। ए, आ देखा, या, इनका बुजरिन के बान्हे हैं। देखा था? ए, हे, टोंगाई पे लाई। देखा? इनका बुजरिन के बान्हे हैं। नमस्ते प्रधान जी। ई सब का करत है? कौन झंझट में पाले है भाई? कौन झंझट पाले ही प्रधान? अरे यार, जानता है? हाँ। पहली बात बहुत गलत काम के है। हैं? जेवन मारन के हाथ टूट गया। हैं? बस मारे के रहन है। बिना हाथ एक बदला हाथ ना लाई लिया, तब तक इनका छोड़ब ना। अरे, ठीक है, पहले हमका जानता है? हाँ, समझावा। तो जानता है, गलत काम किया। अगर वो का पता डॉक्टर एक रिपोर्ट बढ़िया से लिख दे होते, लिख देंगे, लिख दे हुई हैं। ये पट्टीदार है ना कि ऐसी तैसी मारो। बहुत बुरा। अरे तू शांत रहबे। अरे शांत का रहे? खड़ा रहा ना, तो काम तोड़ दे। हमरे सामने इस गर्मी आ जिन ना भाई, हमरो गर्मी चढ़े, पहले सुन ले। हैं? तू बड़े बुरे में फंस जा ऐसे है। हाँ। दिमाग लगाए काम करे के चाही, इतना करे के चाही। जानता है प्रधान जी, ये हमरे दादा के जमीनिया रही से। ये कब्जा कर ले ये कब्जा कर ले रहन। कब्जा कर लेने तो का सिधाई से बहुत मानवता काम, मारे पीटे वाला कौन काम करे के चाही? कागज पत्र है कुछ तोहरे नाव गाँव? कागज पत्र हमरे दादा के नाव रहन है। अरे अहाय रखे यहाँ। हमरे दादा नहीं कागज दादा का है ये ना, ना। बतावा, कागजवा है? कागजवा तो जौन आटे नाई न प्रधान, आजा, पहले हमरे आजा ने कब्जा के रहन है, हैं? फिर इनके आजा जौन आटे, ये कब्जा कइ लेहन है। अच्छा। हाँ। ये बात है यार, हम सबे कब्जा कर। उहे ते, ओकरे बाद फिर हम सब एक सोचे, हमसे कब्जा कइ लिया पे। अच्छा, अच्छा, दिमाग बढ़िया लगाया। हाँ। पहले घूर लगाया। हाँ। ओकरे बाद छेड़ी बांधे। हाँ, प्रधान छेड़ी बांधे। बिहान जौन आटे बाउंड्री करा लेबे। हाँ, वो तो करावे खाइए यार। दिमाग लगा, लेकिन दिमाग लागे ना बच्चा। हैं? ऐसा ना है। कहो, तोहरे पास कागज है? इनसे पूछा। इनके सब पास जौन बताएन, तौन बताएन। अरे, इनके है ये ना, आज इनके का है राजू, हमरे पास कागज है। कागज है। खेतौनी नकल है। तो? जानता है? हैं? ले का? हाँ? अरे, हम जानत रहे, आवत है तो मंगवे है ये। अब भाई, बिना कौनो प्रूफ कैसे थोड़ो कौनो काम होत है? ला। बतावा। झूरी प्रसाद है कि ना? हाँ, हाँ, रही, रही, रही। हाँ, हाँ, वह। रही। ठीक तो कागजवा सही नहीं है यार, तोहरे जमीन का हो? हाँ। ये सब तू करबे तो सब। देख लिया, देख लिया, प्रधान, ये कागज तू रखा। जानता है? हाँ। मारा जाबे, 20 लाठी हो जाबे सही। हाँ? दोनों जने, दोनों भाई गर्मी उतर जाएगा, जान लिया। ई काहे हो प्रधान? काहे का कागज अगले के नाव बाटे, सब चीज ओके। ना मानत हो तो बोलाई 112। तोहका ना बोलावे को, हाँ। खुदे बोलाए दे, बगैर न सुधरी है तो। हैं? हाँ? पहले घूर लगाए तो ऐसे जगह जमीन खाली रहे, वो उहीं जहाँ मर्जी तो है, ऐसे कहो अपने मन के, यहाँ जहाँ ले, मर्जी दुई लाठी मारा तब हमका तसल्ली होए। हाँ। अरे तो भाई तो का? का? सुन लिया, ज्यादा गर्मी आवे ना। अरे। सुनो ने, खोजिया बस सही। कैदा ना के छेड़ी फेड़ी लेके भाग जा। हटाओ, हटाओ, सब छेड़ी हटाओ। का प्रधान? छेड़ी हियाँ। छेड़ी हटावे, घुरवा, घुरवा खटिया तो एको देब ना, आप जानता है प्रधान, एको खाद न देब, आइ गए गोड़वा काट लेब। खाद देबे जिन करा, हाँ। खाद अपने खेते में डाला, छेड़ी, छेड़ी हटाओ। खाद डाल ले खेते में। अरे, हटा, हटा, हटा छेड़ी, हटा। अरे। अपने मर्जी। जवान आदमी अपने मर्जी। खोल यार, खोल जल्दी, जल्दी। पता ना, मुसहरा मत बात है यहाँ, कहो ऐसे। बाबा, कागज आज ना हो तो ये कब्जा कइ लिहे रहन है। ठीक है, झुरही पहले ही खाद। ना है, उठाओ ना दे, फोन तोहका तुरंत करब। जानता है? और छेड़ी ओड़ी हटाओ यहाँ से। और एक जितना खर्चा लाग है। छेड़ी ओड़ी हटाओ। जानता है? अरे हटावत ही प्रधान। प्रधान, एक एक जितना खर्चा लाग है। हाँ, हाँ, ओका सब खर्चा दे ना भैया, बड़कवा खसीवा बांध लेब, जानता है? नहीं, बांधा जिन। अरे। ये तो पूछा पहले, चला। बकरुआवा पहले। ए, हाँ। जल्दी बांध के आवा, तबे कुछ मैटर है, समझे पहले तुमका। हाँ? ए, हट, हट। लगावत है, जान जान के उन्हन देर करता है। अरे हटावा एक। अरे हटावत ही प्रधान। अरे हियाँ बा, हियाँ, हियाँ, पहले बात सुना, कुछ, अबे हियाँ बा, हियाँ। ये बतावा, इनके हाथ दोनों भाई तोरे हा। ये के भरपाई के दे, इनके दवाई के दे, प्लास्टर के पैसवा दे? प्रधान ही टूट गया है। देख ले, देख ले। अबे मजाक लागत है। अरे भाई, 1.5 हो जाए बा। पहले सुना। इनके 10,000 रुपया दे, जा 10,000 रुपया लाइके दे। प्रधान अबे तो बाना, लेकिन बदियम लाइके दे दे कहा तो। 10,000 रुपया लाइके इनका दे। अरे प्रधान, जब हमरे खाए जुहाते ना आने तो कहाँ से इनका 10,000 रुपये दे? ना, झगड़ा करे खातिर है। एक आध हफ्ता रुका रहा तो दे दे कुछ कई के जुगाड़ पानी। हफ्ता वाला काम ना है, तकलीफ अगले के आ जाए, तू एक हफ्ता बाद देबे तो बीमारी बढ़त चली जाए तो। अरे डॉक्टर बताए हैं कम से कम भैया प्रधान 10,000 रुपया लाग जाए। हाँ, तो 10,000 ऐसे करा, तोहरे ना आया है ना, तो हमें से एक और एक जवान आटे, दू जानवर, दोनों छेड़ी, दोनों टाइम का दे। अरे प्रधान, ऐसा ना करा। काहे का? पैसवा चाही, चाही तू ले आए, घरा दे, चाहे छेड़िए बेच के दे, एक दे। ऐसा करा प्रधान, हम छेड़िया तो न देब, आपन हमार छेड़िया है कोरावत। अच्छा। हाँ। वो खसीवा, वो खसीवा दे, ले ले। हाँ, दे। ठीक है। खसी दे। हाँ, ठीक है, ले ले। कुछ अंदाजा लगावा प्रधान, कितने लायक होए खसीवा? परेशान ना हो, कम से कम 15,000 खसी है। तो ठीक है। तो हाँ, फायदा करा दिन 5,000। हियाँ ला बे। हियाँ ला, हियाँ ला, दवाइया करा ली तो फिर एके बदले तोहका हम चलो। लेके रहबे, जानता है? चला, आई गया। अच्छा, चली, हाँ? हाँ, प्रधान, चला, चला, ना बढ़िया के है। चला, है। चला, ठीक है, एक बेच के अपन दवाई कराए। आज वो चिकवा बुलाई से, जानता है? आज वो बुलाई से दवाई करावे के है। आवा। अरे। हाँ। बस। हेलो भैया, नमस्कार, जय हिंद। हम जेके शटरिंग यूट्यूब चैनल, हमारी कमेटी की तरफ से हम लोग जो वीडियो बना रहे हैं भैया, जो कमी हो बताना, पसंद आए तो लाइक करें, सब्सक्राइब करें। जय हिंद। जय हिंद।